चली जाती है वो ब्यूटी पार्लर में यूं, उनका मकसद है मिसाले हूर हो जाना। चली जाती है वो ब्यूटी पार्लर में यूं, उनका मकसद है मिसाले हूर हो जाना। कौन समझाए इन औरतों को, कौन समझाए इन औरतों को, मुमकिन नहीं किशमिश का फिर अंगूर हो जाना। थोरे क बरसा, काउ खांसी धइलेस भइया। का भय बनवारी भइया, खांसी आवत है? ई मौसमवा जब से बदला है तब से खांसी आवे लाग है। हमार राय मानो, लाग गए है ठंड, लइ आओ गरम पी लियो एक शीशी, अब्बे ठिकाई जाए। मने हम तोका चूतिया नजर आइत है, दारू पिए खांसी चला जाई? जब बतिया नाई मानत हो तो देहिया जर के अंगार होइ जात है। मने दारू मा हमार 4 बीघा खेत चला गए तो तोहार खांसी नाई चला जाई? जवन सलाह दियत हो कि मोटकी जान पावे तो मार ढारे। अरे कुछो नाई बनवारी भइया, भौजी बहुतै नीक हइन। एकर मतलब हम बेकार हयन? अरे नाही बनवारी भइया, हम ई नाई कहित है कि तू बेकार हयौ, बहुतै नीक हयौ तुहूँ, औ तुहूँ से नीक हई भौजी। अइसन लागत है कि जैसे भगवान अपने हाथे से बनाए हुए। तू तो ससुरऊ यही मेर कहत हौ कि जैसे वन्हे अपने हाथे से बनाए हुए और हम्मे गूगल से डाउनलोड किहे हुए। बनवारी भइया, तू हमरे बात के बहुत बुरा मानत हौ। हमरे कहे के मतलब है, दूनो जने नीक हौ यार, दूनो जन के एकदम से राम और सीता के जोड़ी है। काहे झूठी तसल्ली दियत है यार? ना तो ये धरती मा समाए, ना तो इन्हें कौनो रावण लइ जाए। तू सरऊ हम्मे खाली झूठी तसल्ली दियत हौ। तू यार बनवारी भइया हर बतिये के गलत मतलब निकारत हौ यार। अब ई जान लियो सुखे ना कि जल्दबाजी मा शादी किहन, हमार जिंदगी खराब होइ गए। हमरे हिसाब से अगर सोची समझ के किहे होते तो कवन तीर मार देते हो? तू हौ ससुरऊ एकदम नक्कटा, तोहार 100 जूता के नीचे इज्जतिये नहीं जात है। ई तू जानत हो 10-20 जूता मा सब थक जइहें, 100 केउ मारी नहीं, इज्जत तोहार जाई नहीं। बनवारी भइया, बड़ी देर होइ गई यार, चाय पिए के बहुत मन कहत रहा। अब जब पानी वानी बरसत है ना, चाय और पकौड़ी मिल जाए ना, अरे यार तो तूर दियो तीन चार प्लेट और तीन चार गिलास चाय। तूर दियो, ई कवन बात हुए? अरे कहे के मतलब खाई लियो और का, वही का कहत हा तूर दियो। ई काव बनवारी भइया? सुखे, ई चाय के आर्डर दिहन है। अच्छा, यह बात है, चाय का आर्डर यह मेर दियत हौ, कहूँ खाना का आर्डर दिए के भय तो मरबो, एक बोरा गोलिया खाए कार कइ देबो। कि यही बिचवा मा फाट परे हो भइया। Hello, hello. का रे कुकुरा, कहाँ मर गए, का करत है? अइसन है ना, कुकुरा गए है नहाए, हम कुकुरा के बाप बोलित है। नहके हम एकर मोबाइल उठाए लिहन। के बोलत हो, यतना खाली बताई दियो ना, ना पहुँच के घरे तोहरे 20 जूता तोहे मारी, तो हमार नाव बनवारी नाई। फिरू लगायो, अरे तोहार तो हम इज्जतिया उतार के खूंटी पे टांग देब, तू कौने चक्कर मा हो? हेलो, काव दिमाग खराब किए हो, मरा जात हो हरामखोरऊ नहीं का? जैसे अपना बर्बाद हो, जैसे हमरे लड़कवो का बर्बाद कइ दिहो है। यही जेरा कहत है, फोनवा मा हल्के यही लागे तुहे लतिया दी, लेकिन ई पॉसिबल नहीं है। आपका दिमाग खराब हो गया है? मैं झिनकू के स्कूल का प्रिंसिपल बात कर रहा हूँ। कल से विद्यालय ओपन हो रहा है, इसी की सूचना देनी थी हमें। कल से आप कल्लू को और झिनकू को और मिनकू को, सभी को स्कूल भेजिएगा। अरे, अरे साहेब, हम जान नहीं पाएन, उ अबहीं के है एक मिला फोन किहे रहा, उ बहुत उल्टा पलटा बात करत रहा, तो हम जानी वही के फोनवा फिरू हुए। इस मुद्दे पर बात होगी, लेकिन जब आप ऑफिस में आएंगे तभी। तुम्हारी इतनी मजाल, तुम हमें कहते हो जूते से मारेंगे। अरे, अरे साहेब, वो गलती से निकर गवा साहेब। तुम हमें डाकू और लुटेरा कहते हो। अरे, अरे साहेब, ई हम कब कहेन? ई आपके भरम हुए। लूटे वाला काम करत हो, यही लिए आपके दिमगवा में इहे गूंजा करत है। क्या बोल रहे हो? तुमने हमें फिर गाली दिया। अरे नाही साहेब, आपका नाही कहेन है, यह एक जने बैठा रहे हमरे गउँवा के हुए, सुखे नाव है, यन्हे कहेन है। बनवारी भइया, ई नीक काम नाई हुए, जाने रहो। कुल बर्दाश्त है, हमें बेइज्जती नाई बर्दाश्त है। ससुरऊ नहीं के, वही दिना तोहार इज्जतिया कहाँ चला गए रहा? जौने दिना होटलवा पे चाहवा पीहे रहे हो, तब पैसा नाई रहा, तब 2 घंटा गिलास धोए रहा। तुही बोलाए के लइ गए रहो बनवारी भइया, कहो रहा चलो चाय पियाई, पता चला वहीं गयो तो स्कैनरवे नाई काम करत रहा, कहो जाते नाई है, यूपीआई सर्वरवे डाउन है। तुम्हारी इतनी हिम्मत, तुम हमें कह रहे हो होटल पर हमने गिलास धोया? अरे, अरे साहेब, मिस्टेक होइ गया, हम तुहैं नाहीं, सुखवा का कहित है, यहीं बैठा है। तुमसे तो हम बाद में निपटेंगे, पहले तुम्हारा यहाँ फीस बकाया है 30,981 रुपया, इसको लाकर पहले जमा करो। अरे साहेब, देखो, 30 केउ लिख दिहिस होई अगवा, 981 रुपया खाली बाकी होई। तुम कल ऑफिस आओ, फिर बात होगी। तू तो यार सुखे यार बझाए दिहा यार। अरे कुछ कहत रहेन तो मान लेक रहा यार, कहत तो रहेन, कहूँ तुहैं मने मार ढारत रहेन। कुल बर्दाश्त है बनवारी भैया, बेइज्जती नाहीं बर्दाश्त है। और तो और कब्बे नाई चाय का आर्डर दिहो, अबहीं तोहार चाहवो नाई आवा। अब हमरे हाथ में खाली आर्डर देवे के रहा, आर्डर दइ दिहन। अब नाई लाए तो लावे वाले के गलती है ना। कल हियाँ ऐसे कहो कि मोटरसाइकिल दइ दियो, जाई देखि आई चकिन तो नाई लाग है, लइके चला गयो तू अपना बभनान घूमे, हम पैदरे घरे आयन। गाँव वाले देख के हंसत रहे कि हो देखो पैदरे जात है। अरे तो का भाई, कम से कम यही बहाना हंस लिहिन। हंसना स्वास्थ्य के लिए लाभदायक होता है। और जवन बेइज्जतिया भय हमार बनवारी भैया, कुल बर्दाश्त है, लेकिन बेइज्जती नाहीं बर्दाश्त है। हम तो जानित है बनवारी भैया ना कि तोहार ऊ गुण नाई होए कि चूंटा खाए जाए। तू भौजी का बताए हो कि चाय वाय अगर आर्डर दियई तो लायो ना। अगर अपने बेइज्जती के बदला तुहसे ना लिहन ना तो हमार नाव सुखे नाई। बदला? उहो तू? अरे जाओ यार। मने बनवारी भैया, हम्मे तू हल्के में लियत हौ। अरे अबहीं परसोइया मिला रहन भौजी से, कहन भौजी कुछु जान पाइउ तो कहिन नाही। अरे पीछे पर गइन, कहिन का हुआ सुखे भैया बताए देतेउ। हम कहन नाई भौजी, बनवारी भैया बहुत जोर रिसियइहैं अगर बताए देब तो। ऐसन कवन बात रहा नकटा? बे कौनो बात नाई रहा, भौजी का खाली चूरन दियत रहन। अब यतना चूरन दिहे हैं, और जहिया तोहरे ऊपर हमार मूड खराब भय, तहिया फिरो जाबे, थोरे क और चूरन दई देबे। झूठवई बोले क है खाली, यह कहे क है कि बनवारी भैया कहत रहे पुरबहा का कि चलो तुहैं एक बिगहा लिख दियई। बस संझा के शुरू तोहरे हियाँ घम घम्मा। तहूँ ससुर जेतना रंग बदलत है ना, वतना तो गिरगिट नाई बदलत होइहैं। अबहीं किहे तै कहत रहे कि दूनो जन के जोड़ी राम और सीता के है, और अब तै हम्मे मरवावे के प्लान बनावत है। नाई जानो बनवारी भैया, जब तू चैया के ऑर्डरवा दिहा, वो भौजी नाई लाइन ना, तो हम जान गएन वो घरा नाई हैं। और दूनो जने जोड़ी के बात करत हौ ना, तो दूनो जन के जोड़ी यही मेर है ना, तू जैसे रियड़ के पेड़ और भौजी जैसे डेहरी। सही कहित है, ना होई तो अजमा के देख लिहो, कौनो डेहरी पहिया नीला कपड़ा ओढ़ाई दिहो, जान लियो भौजी खड़ी ही। ना धोखा खाए जायो बनवारी भैया ना, तो फिर कहो। इहै जियरा कहत है ना कि तुहैं मुर्दहा गड़ासा से बाली। हे बनवारी भैया हे, इज्जत से जाने रहो, कुल बर्दाश्त है, लेकिन बेइज्जती नाहीं बर्दाश्त है। अरे भौजी, तू कब आयु? भौजी पाए लागी। कब्बे नाहीं आयन है दहिजरा क पूत। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, भौजी मर जाबे, बचाए लियो भैया। अरे मोरी मैया, ई का भा बड़की जीजी? नाई जानिउ दखिनाही। अरे ई दहिजरा क पूत बहुत हरामी है। बनवारी भैया बचाए लियो, अब हम ऐसे गलती नाई करबे। एकर मतलब अब तै यही मेर गलती नाई करबे, अब तै दूसर मेर गलती करबे। बनवारी भैया तोहार गोड़ धइले, अरे माफ कइ दे भैया, अब कबो जिंदगी में गलती नाई होई हमसे, कान पकड़ित है भैया। काव कहत रहे? कुल बर्दाश्त है बनवारी भैया, लेकिन बेइज्जती नाई बर्दाश्त है। अरे बनवारी भैया, अरे यह एक दाईं छोड़ाए लियो, अगर हमसे दोबारा गलती होई तो हमार जूता तोहार सर। अरे ऊ हड़बड़ी में बोल गएन बनवारी भैया, हमार सर तोहार जूता। तो जाने रहो सुखे, कुल बर्दाश्त है लेकिन बेइज्जती नाई बर्दाश्त है। भैया, बाबू, बहिनी लोग, ई वीडियो आप सबके मनोरंजन खातिर बनावा जात है, एकर वास्तविकता से कौनो संबंध नाई है। आप सब कमेंट करत हो, हमें बहुत अच्छा लागत है। आप सबसे रिक्वेस्ट है कि अगर वीडियो पहली बार देखत हो तो गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लिया जाओ और वीडियो लाइक और कमेंट भी जरूर कर दिया करो। वीडियो में भैया लोग के कमेंट आवत है, बहिनी लोग के कमेंट आवत है, बड़ी शिकायत रहत है कि हमार नाव नाई लिया जात है। भैया, बाबू, बहिनी लोग, आप लोग के नाम ना लिए के ई वजह है कि वीडियो बहुत लंबा होइ जात है। और पिछले वीडियो में कमेंट आवा रहा शिवकरण सुल्तानपुर यूपी से, ये लिखत हैं, भैया मैं आपका वीडियो रोज देखता हूँ, मेरा नाम नहीं लेते हैं। तो भैया आपका नाम लिया गया, आप नाराज ना हुआ जाए। प्यासी प्यासी के आईडी से कमेंट आया है, ये लिखत हिन कि अगर कल हमारा नाम नहीं लिया जाएगा तो हम वीडियो देखना बंद कर देंगे। प्यासी जी मझियार से, देखा जाए आपके कमेंट सम्मिलित हुआ, आप इतना नाराज ना हुआ जाए। पप्पू गौतम के कमेंट आया है, लिखे हैं वेरी गुड। बहुत बहुत धन्यवाद भैया आप सबके। डीके शुक्ला भैया के कमेंट आया है, इसरार खान भैया के कमेंट आया है, सीमा की आईडी से कमेंट आया है, नेब्बूलाल भैया के कमेंट आया है, गुलाब अवस्थी भैया के कमेंट आया है, ममता तिवारी जी के कमेंट आया है, कुलदीप कनौजिया जी के कमेंट आया है, श्रावस्ती जिला यूपी से कमेंट आया है, फ्यूचर क्लासेस की आईडी से कमेंट आया है, गुप्ता जी के कमेंट आया है, फन्नी कार्टून की आईडी से कमेंट आया है। आप सबके कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आप सब ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखिए और वीडियो आप अपने सोशल मीडिया पे, फेसबुक पे, व्हाट्सएप पे, इंस्टाग्राम पे शेयर करते रहिए। तो मिला जाए आप सबसे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।